खेतवा से आवत हया? लील गहवा तो नाहीं हलि गवा रहा खेतवा में आज? अरे नाहीं दुलहिनिया, हमरे बहुत जोर जाड़ लाग रहा है, हम चारी वरिया देखेन ना, यही एक्कै वारी गयन है। पूरा मेड़वा तक का गा रहेन, हुआँ तक का पूरे मेड़वा पे यहरिया अगवा कोरिया, वहीं लील गहवा नाहीं हला रहा, अब दूसरी वरिया का जनी। हमरे मारे जाड़ के लाग रहा, हम भागी आयन। बहुत ठंडा आज बाटे, बहुत जोर कुहिरवा बा, यही कुहिरवा से बहुत सीत परि गई बा। और सीतिया सरसैया वरसैया के पतिया पर एकदम लदि गई बा। और कहूँ हथवा छुइ जात है तो एकदम भीज जात हथवा, एकदम हेमार होइ जात, कंडा होइ जात है, एकदम सुन्न होइ जात है हथवा। अब वही ठंडी में हमार हाथ गोड़ एकदम ऐंठि गवा रहा, एकदम सुन्न होइ गवा रहा, गोड़वा के अंगुरिया बटुरि गई रही दुलहिनिया। अरे हथवा तो एकदम सुन्न भवा रहा, झुनझुन झुनझुन झुनझुनाहटि होइ गई रही ठंडी के मारा। अबहीं के सिहकेन तब किंची जाए के अबहीं के सही भवा। अरे बाबा, पुरनिया मनई, पुरनिया भये पे जुअर जांगर कम होइ जात है, तो जुअर जांगर कम भये पे बहुत ठंडी लागे लागत है। जब ताकत ही ना रहे देही मा, तो ठंडी लागे ना, तो झुझुनी न पकड़ ले। कलुआ के बाबू खेतवा गवा रहा है, बंधा अंधा टमाटर वमाटर लाया, हरियर धनिया वनिया। वही टमाटर के चटनी बनत, बंधा के सब्जी बनत, टमाटर के चटनी बनौतीन, वही तावा पे काट के जौन फाँकी फाँकी काट दिए, तो के तवा पे तड़का लगाए के चटनिया बनत है। उहे चटनिया खाए के आज हमार मन कहत बा, उहे बनौतीन तो खावा जात, खूब बढ़िया मजा आ जात। ए ठंडी में जातिउ खेते, देखतिउ कितना मजा आवत है सीत में खेते गए पे। हमारे सीत के ससुर कवा गयन खेते, पहुँचत पहुँचत हमार हाथ गोड़ हमार होइगा ऐंठि गा, हाथ गोड़ झुझुनी पकड़ ली ठंडी के मारा। एतना जोर ठंडी बाटे, सीतिया परी ब्या, हम जाबे टमाटर धनिया लावे यही ठंडिया मा? एतना जनी यहाँ बैठी रहतिउ घरा का, संझा जुनिया बहरिया नाहीं पउतू सब जनी, चली जा केहू जनी ले आवा सब चीज, धनिया ले आवे, प्याज ले आवे, टमाटर ले आवे, मटर ले आवे, बंधा ले आवे, गोभी ले आवे, सब ले आके रखे रहे, सुबेरे बनाइन के रहे। चटर पटर बहुत खाए के मन कहत है, खेते न जाए पाऊ सब जनी। हाँ, नाहीं तो खाए के ताई हाथ भरे के जीभ बाटे, और खेते न बहरिया के मन कही, घरे बैठी रही है। अरे तू तो पुरनिया होइ गए है, हम तो एकदम जवान होइ गए हैं यही ठंडिया मा। हम जाई खेते, तू ना जाए पउतिया। जब खेतवा ना जाए पाऊ, चुपाई मार के जौन बने बने दिए पतोहिया खाई लिया करा, बोला ना करा, हे ही चाहत रहा, होई चाहत रहा, हे ही नीक लागत है, होई नीक लागत है। जब पुरनिया भया हा, खेते बारी जाए के नाय बूत बा, तो देश भर के चिरत्तन ना पढ़ा करा, जौन पावा खाई लिया करा चुपाई मार के। जब पुरनिया भया का करे खेतवा में कुछ बउबे करा थे, कुछ बउबे न करा खेतवा में, जाइन के न काम रहे, ठंडी न लागे, बढ़िया बाजार से लावे, नीक नीक खाए बनाए बनाए, और ना से जाए खेते में निरावे जाए, गोड़े जाए, ओका सींचे जाए, और खाए ताई कहत है पुरनिया भवा है खेतवा में हम ना जाबे लावे। का कहतिया बूढ़ा? अरे हमहिन खेतवा में बोआइयो देहन सब चीज, और निराइयो आई थी, सींचियो आई थी, अब घर ही रहा थी, अब लाए के तुहे दी, तब सब जनी खा बनावा। तुहे ना जाए चाही खेते बारी, दूसरी जून घाम भर रहत, बढ़िया चला जाए खेते लाए आवे तूर के सब चीज। बटोर गया तिया, हो बटोर गया तिया, बुढ़ऊ दादा पीटे छतिया, बटोर गया तिया, बुढ़ऊ दादा पीटे छतिया, बटोर गया तिया। कुछु कही सुकलुआ के माई? एनका देखा बहिनी, हमरी जान अब कम सुनइउ लागे। पुरनिया भए कनवा कमजोर होइगा, अब तो कुछु सुनिउ नाई पउते। चला ठीक बा बहिनी, चाहे जौन कह दिए, ई सुनिउ ना पइहें। का रे कलुआ के माई, आज कौनो खाए वाए के ना गोहरावती हैं, खाना बनाबा कि नाय बनाबा? अरे दखिनहा, खाना ना बना कि नाय बना, हमरे भूख लाग बा, लावा दिया, हमरे सब यही आँची लगे खाई लिए। लिया बुढ़ऊ खा, यही आँची लगे लिया खाई लिया बैठ के। लिया बाबा, यही आँची लगे बैठ के खाई लिया। चला अम्मा, अपने सब वही अंदर में खावा जाए, ये बुढ़ऊ खाई लिया दुआरे। नाहीं तो यही दुआरे खाए बैठा, का जानी के आवे के ना आवे। इनके मोटकऊ के देखा, वह सब्जी रोटी बनाए देहे हैं, कहेन वही तावा तड़का लगाई बढ़िया चटपटेदार टमाटर के चटनी बनाई दिया। ओका बनउबे नाहीं कीन, वह सब्जी रोटी बनाई धई देहे हैं, कहती हैं दुआरवा ना खा। मोटकऊ, जैसे इनके सब्जिया रोटिया में केहू नजर लगाई दे, मार बारह बिंजन बनाई के लाई के देहे हैं, केहू आए तो नजर लाग जाए। का कहियो अम्मा, हम सुनी ना पायन। अच्छा उठा, चला खावा जाए, हमरे भूख लाग बा, चला तू चला ना, हम चलत हई खाई लेबे। चला परसा खाई दुई कवर। हाँ भैया, अब खेते जब ना जाए पाई ठंडी के मारा, तो जौन बनाई दे दे, उहे खाए परे, का करबे करी हम। अरे खाए भाई, उ सब जनी कि ना खाए भाई वो भाई? का भाई बाबा, खाना खा लिया ना हमरे सब। अरे एको जनी बहरवा निकरबू, आज अपने गाँव में बड़ा गड़बड़ काम होई गवा बा। का होई गा बाबा अपने गाँव में आज? अरे का होई गा कलुआ बाबू अपने गाँव में आज? अकवा भैया वही खेतवा में रखावे जात रहा हा। तो का जनी लील गहवा मारे बा, का जनी बड़इलवा मारे बा, कोई पेटवा ओटवा फाटि गवा, एकदम चिथराई गवा बा, वही खेतवा में छितराई गवा बा। कलुआ का बाबू, ई तो गजब होई गा, अब का होए? अकवा भैया रखावे गा रहा, वका त मारिन डारे रहा। फियसई फियस मा बिजुली सेट कई देहे रहे खेतवा मा। अउ बड़का भयवा देखिस दूरिया से दौरा, बिजुलिया का ध्यान नाई दिहिस, बिजुलिया पकड़ लिहिस, उहउ मरि गवा। दुइनउ भयवा एकदम साफ होइ गए, एकदम खतमई होइ गए। अब का होई? बाबा, सदिया वदिया भवा रहा दुइनउ भाई के कि नाई भवा रहा? गेदहरा उदहरा अहइँ कि नाई अहइँ? हाँ, तो बाबा, जब दुइनउ भाई मरि गवा हैं, गाँव में पुलिस उलिस अइहैं तो पूछिहैं तो काउ बताए? हमार तो डर के मारा पहिले न देहिया काँपत बा, काउ हुए, काउ करे, काउ बताए। बाबा, उनके अम्मा बाबू पुरनिया हैं कि अबहीं तगड़ हैं? वह देखा बाबा, केहू कहत बा कि रिपोर्ट होइ गवा, अब पुलिस आइ जइहैं। तब बताऊ, उनके अम्मा बाबू के जियरा निकरि गवा हुए, अब काउ करिहैं, दुइनउ बेटउनई मरि गए। अब कैसे उनके सबके जिंदगी सफल हुए, दुइनउ बेटउनई मरि गए, अब काउ करिहैं? अरे मोरी मइया, अब काउ हुए, उनके सबके जिनगिया के पार लगइहैं? अरे मोरे रमवा। अरे मोरे बाबा, बेटउनन का बियाहवा जउ करे हुअते, तउ गेदा गेदहरा हुअते, बुढ़िया बुढ़वा का देखतिन। अब दुइनउ जने कैसे रहिहैं? अच्छा हे बाबा, चला सब जने देखे आवा जाए। चला, उनके मोहरवा तो चले के चाही। चलो दखिनाही, अम्मा का लइके चलो वहीं, उन्हीं के मोहरवा पर का। अम्मा बहुत परेशान हैं, लइके चलो पकड़ के। हमका तो देखती बाटिउ बहिनी, हम तो अपना ही काँपती हैं, फाटी परबई लइके, हम ना जाई पउबई लइके, चला बहिनी तुही। अरे त काउ करत बाट्या खड़ा होई के, चला वनके मोहरवई पे, बाँस वाँस काटे के इंतजाम करा। अरे केहू जब वनके हइये नाई बाय, के करे? आरी बगल के मनई हुआ, तुहिन का करे के परे, चलते नाई मोहरवा पर का, काहे के यहीं खड़ा हया? अरे ठीक कहू कलुआ का अम्मा, वनके दुइनउ मिलक मौतिया दिए के त हमार अकिलिया कामई नाई करती बा, हमार हिले डोले के नाई हिम्मत कहती बा, कुछु अवगत त नाई न हमका, हम काउ करबई करी। जात हई भइया वनही के घरे, उनके घरे एतना दुर्घटना होइ गए, उनकई दुइनउ बेटउनई चला गए। अब बुढ़िया बुढ़वा कैसे रहिहैं? चला वनही घरे। तो भइया और बहिनी, आज के वीडियो बस यहीं तक। अब मिला जाए अगले वीडियो मा। भइया बहिनी दीदी, हमरे चैनलवा का लाइक किहा, सब्सक्राइब किहा, और भइया बहिनी दीदी, एक बात और न भूलत जाया, वही लाल लाल घंटी बा ओका दबाई दिहा। और लाइन पे लाग रहा, वीडियो देखा किहा, हमरो सपोर्ट करत जाया भइया लोग।